अरे लोड करा जल्दी, अउता। चौका, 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 जल्दी चौका, जल्दी चौका। चौका जल्दी। चौका, चौका, चौका। हो गया? लगावा, लगावा। लगावा तो। बिना सुई के ये डॉक्टर चलबे न करी, जाना। No, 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 no. चल। ना है, ले जा, बा। चल, चल, चल। अरे, उठावा, उठावा। सरवा यार। उठा, उठा। साहब, उठत नाहीं है। बुलाओ भाई, दो जना। आओ। लागे मेकअप धुआं मड़िया हो जाई। कहो कंपाउंडर साहब, डॉक्टर साहब का वही 10 बजे टाइम है। अइहैं तोहरे से कचकवाने ना अइहैं जाना, उनका घरे गोबर फेंके के रहत है, गेहूं के सीजन आए बाटे, खेत ओत भरी ना अइहैं, तो अगर से पहुँच के हाथ गया सबेरे, डॉक्टर आए ना आए ना आए, आवत हैं। टाइम लिख दिया। लिखा बा टाइम, अइहैं भैया, घरे काम काज फैलब सबके, तू सब मरीज है तो ओकर से नहीं पता जाना। तब ये देखा तो इतना गड़बड़ बाटे है, देखा तब भूखो बीमार है घरे। हाँ तो बीमार रहन है, अब भाई आवत हैं डॉक्टर, अइहैं हिसाब से अइहैं, तोहरे से कचकवाने अइहैं। चलो ठीक भाई। हाँ बैठे रह जा बस, अइहैं। जल्दी जाना, इसे भीड़ रोज लगी रहत है। थोड़ा जल्दी बुलाओ उनका। हाँ, बस आवत होइहैं, अब निकल चुका है, फोन लगाए रहे, जाना। चलो ठीक बा। हाँ, आवत हैं। गाड़ी के आवाज सुनात है नहीं? नाही, कौनो प्रॉब्लम बाटे। आवत हैं वहाँ, गाड़ी के आवाज सुनाई कि जाना? कौनी ओर बाटे? पहुँचत हैं, कब से आवत हैं डॉक्टर, आवत हैं ना, देखा भाई, आ जाइए खुद ही। हाँ, आ गए। नमस्कार। नमस्कार डॉक्टर साहब। बैठे। जय राम। जय राम। आज भीड़ ज्यादा हो गया यार। अरे, क्या बात लगा देता हूँ का? आज लेट हो गया ना। बताया तो इनका डॉक्टर आज गेहूं बोवत आए हैं। 12 बज गया, 2 घंटा लेट हो गया। बैठे, कब से लगा था, लेकिन सीरियस हो गया। काम ज्यादा रहा ना, आज गोबर ओबर फेंके रहा। हाँ। तो कई मरीज है, नंबर लगाया सबके है? हाँ, नंबर लगा बा। नंबर लिखा है? हाँ, सब लिखा बा। केकर है पहले नंबर? पहले नंबर इन्हीं का है। राहुल, तोहरे नाम है? हाँ। तो कब से चला था, सुनात नाहीं बाटे? बतावा का मर्ज बा? सुनत ही। बता जल्दी। बुखार बा, सर्दी बा, सुई से डेराई थे, दवाई दे दे। तो हमारे पास टाइम ना है, आज लेट हो गया है, 2 घंटा लेट है। और तो सुई डरा था, वो सुई स्पेशलिस्ट है। हाँ, तो कंपाउंडर साहब, तुरंत पकड़ा। आवा जल्दी, जल्दी आवा डॉक्टर छटकत बाई। अरे लोड करा जल्दी, अउता। चौका, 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 जल्दी चौका, जल्दी चौका। चौका जल्दी। चौका, चौका, चौका। हो गया? थोड़ी। दबा दिया, दबाव पकड़ के। दबाव लगा दे, रुई लगा दे। रुइये? रुइये ना आइने, उसे। बैठा, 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 बैठा। बैठ गया, बैठ गया, जल्दी बैठ। बैठ, बैठ, है कुर्सी पे, कुर्सी पे बैठ। यार, सुई डराता है। सुई डराता है। अरे, इनका बगल बैठा, दूसरा मरीज बुलाओ। बैठे, कोई बैठे, आराम कर तब जाया। बैठिए। मैं दवाई देता है लिख के। दवाई लिख दे दे। हाँ, बैठे वहीं, उनका दवाई लिख के दिया भाई। इनका लिख दे देने लायक आओ। हाँ, लिख दे, लिख दे, जल्दी लिख के दे, उनका जाए। लिख देते हैं। जाके ले लेही मेडिकल से। हाँ। ये से देबे कब नहीं? अरे लिख देते हैं हम अंकल। अरे तो अपन से पैसों कैसे बनेगा, दवाई हिंस दे दे। अरे हिंस दे देते हैं अपन। हाँ। और लिख देते हैं। तोरे समझ में ना आए, ठीक है, कौन दवाई आए? जवन वायरस है, ओका पिछुआ लिख दे, बढ़िया का है। तो मेडिकल में जावा ना, कुल दे देंगे। तो पढ़ लेते हैं। चादा, चादा चला जाए, चादा। चादा, ठीक है। चाहे ये गुड्डू भी है। ठीक। ये सब लिख देते हैं ना, वो मिल जाएगा, वो सब समझ नहीं, तो समझ नहीं पता, समझ बाहर हो गई। ठीक। ठीक है, अगला। हियाँ से दे, दवाई हियाँ से दे दे। अरे दे पैसों दे। ना लेबा, हुने? कुल मेडिकल वाले कमाउआ तो। बस, बस, दे दे, बस करा। हाँ यार। हाँ, देखा? हाँ यार। एमन से? एक गोली, एक गोली एमन से। और एक गोली एमन से। हाँ, और का? का होता है, रात की खाई जाए। ठीक बा। 1 बजे। ठीक बा। ठीक है, उठ के। ठीक बा। और चाहे सौदा, चाहे जाकर घर वाले जगह नहीं। ठीक बा। ठीक है? पैसों कितना बा डॉक्टर साहब? बताओ, बताइए। पैसे जोड़ बताए दे और तुरंत गूगल पे कर, कैश ना चलत ही है। जान ला, 350 रुपये हमार फीस है। हमारे कंपाउंडर 150 है। हाँ। और दवाई तो जानता है, 270 का दवाई। ठीक बा। तो का हुआ थे? और सुई के। सुइयो के? सुई के 90 रुपये। हाँ। ठीक बा। इतना मतलब कुल टोटल हो गया तोहार। हाँ। जोड़ बतावा। जोड़ दे? हाँ। तो जोड़ देते ही हम कैलकुलेटर से जोड़ब, बस गड़बड़ा जाए पढ़ब तो। बताओ जल्दी। 350, 150, 270 और 90, 860 होता है। 860। गूगल पे करा तुरंत तू। डॉक्टर साहब, मोबाइल ये घरे छोड़ देले ही। तोहार यार पिछली बार उधार रहा, तो सब धनवा बेचब, अबकी दे दी भाई। जा। जा, लेकिन कह दिया ना, हमसे घर आई पहुँची थी, जाना। डॉक्टर साहब, दे दी भाई। हाँ, जा। जा, जा, और मरीज हैं। जा। चलो, दूसर के, अरे। केकर नंबर आयो अगला? बाटे ना, फूफा आई है एक जन। का नाम है इनकर? हे, के बात हो भैयन के? भाई बाटे भैया। ना, वो बताओ, नाम, नाम। बताओ। गांधी, गांधी। गांधी नाम लिखे है। गांधी। का समस्या है? ऊपर उठा, बतावा। चलो देख ले साहेब, लगा अरे चला। भाई, ये पुरानी आदमी सीरियस है, इसलिए इनका लगा नहीं, हल्का देख लेते हैं। अब आओ, देख नहीं, खुदे उलरा रहा है यार। परेशान जिन करा इनका। का समस्या का है तो? पाइलोथीन होइ गई बाटे हमरे। हलवा लगा के चेक कर देता। चेक कर, थोड़ा उठ जाए। ज्यादा सीरियस ना है, जानता है? ठीक है ना, हम दवा लिख देता है। दवाई और वो? सुइया? हाँ। बताओ ना क्या? हाँ, पहले दवाई लिखा, तब बतावत है। चलावत पेशेंट डरा जाए। डराई है ना, बुढ़ापा का तो भगी ही ना, देखा भाई। भरा, भरा, जल्दी भरा सुई। का सुई लागे डॉक्टर साहब? सुई तो लगवाई करे, बिना सुई डॉक्टर। अरे, लगवा, लगा, लगा, लगावा तो, लगावा। लगावा। लगावा तो। बिना सुई के ये डॉक्टर चलबे नहीं करी, जाना। बस, बस, लगा दे, लगा दे, बस, अब आराम होए खुदे। चाहे जवन भाव है, अरे बस, अबे सब आराम हो जाए, 2 मिनट। बस उलार देंगे, 2 मिनट, 2 मिनट बोला जिन इनसे, जाना। ठीक बा, ठीक। 2 मिनट बोला जिन, कहते शांत से उधर नहीं बस। दवाई लिख दे डॉक्टर। दवाई हम लिख देते, ठीक है? दवाई लिख दे। दवाई हम लिख देते हैं, मेडिकल से जाके ले लेंगे। कितना बा डॉक्टर? दवाई लिखे कहें? पैसा ला या ना? हम पैसा लेके आइए। हाँ, दवाई लिखे डॉक्टर जल्दी। दवाई ये हम दे दी है। अपनो धंधा चले के चाही कुछ। पकड़ा। जा, गुड्डू मेडिकल से ले लिए। चला ठीक बा। कितना बा? अंते नहीं जाया। कहो भाई ये? इन्हें सुई लगावा भी जानता है, कमीशन लेके सुई लगावा लेता है। हाँ? लेकिन सब सुना ना ये है। हाँ। अरे हम सब सुनत ही है, बैठे रहा शांति से, तारो से नंबर आवत है अब भाई। दवाई जानता है ये? ये वाली छेड़ी दूधे से खाया है। ठीक है। हाँ। छेड़ी दूधे से सबेरे एक गोली। कब कब खाए बे का? ई सबेरे खा ली एक गोली एक है। गोली। छेड़ी दूधे के साथे। खाना खा ले ओकरे बाद। छेड़ी दूध यार, खाना ना खाना खाए पहले तो का ना खाए जाए, उनका रहा है। हाँ, नहीं खिया। हाँ। पकड़ा का। एका लाई रात में है। एका सूखे, बिना कथो के, कुछ ना है, सीधा। रात में जब सो जाए तब पानी सानी कुछ ना है, सीधा से सूखा। चलो, ढिलाई दी है नहीं की। अब इनका ले जाके चले जाबा। गाड़ी लेके आए बेटे, ले हाँ, तो ले जाओ, और पेशेंट नंबर है, ये व्यवस्था 12 वाला रहेगा। ले जा, ले जा इनका, अब घरे आके देखा जाए। ले जा। चलो, ठीक। आराम हो गया। ज्यादा अगर सीरियस हो जाए ना, फोन करिए, घरे हम आ जाए। हाँ। ठीक है, ये लाइट फालतू बनवावा ना। लग जा। अरे, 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 पैसवा, पैसवा। पैसवा बिना देहे भागा जाता है। दिए दे दे तो सारे को का। चलो ठीक बाटे, ले। तू जा, पैसे तू दे। कितना भा? डॉक्टर साहब, कितना भा? अरे, 1190 रुपये। हाँ? 1190। 1190 दा। ए, ज्यादा तो उसबे लेता हाथ गया। भैया, डॉक्टरी, 1190 दा भैया। ये मंडी में तो ना आया, मुरई पालकी बेचे। कम कराऊ बा, ज्यादा लेत है। डॉक्टर साहब, गरीब मनई है, कमाई लेल 10-20। भैया, घोड़ा घास दोस्ती करत का खाए, गरीब अमीर हो, हम दवाई लेते हैं, पैसा ना दे। चला, ठीक बा। दा, दा, तू 1150 दा बस। 1100 ले। 1190 होता है, 1150 दे दे। 500-500 दूर दे दे, 100 के। हाँ। अरे, तोहरे काहे से दे दे भाई? जल्दी गिना। दा ना जल्दी। 500 और दा। अरे, एक एक देबा। जा। यही 500 वाले दे, एक और हो जाए 100 रुपये, जौन कम बा। नहीं, हमें रुपये दे दो। दे, दे, दे ना। अरे धरा। चला दादा, बैठे, चला। ठीक है। चला, गाड़ी बैठे लिए, चलिए। रखा। अगला नंबर केकर आयो? आहे ने, बरसाती। हाँ, बोले। बोला, बतावा। बताओ, का समस्या है? अरे, बहुत बड़ी समस्या बे, खानो वानो कुल खाए ले जानता है हमें, लेकिन बहुत भूख लगी रहत है। जायत गेटियो ओटियो ना, चटवा जितना रहत है ना, कुल खाए ले, तबो भूख बहुत तगड़ी लगी रहत है। और? और ओकरे बाद सदियो उदियो में ना, जब बतवनी आवत ना, एक दिन पहिले जुड़ जाए थे। लेकिन ये समस्या हमार खतम ना हो, तो खतम करे। और बियाह उआह में तेरह ओरह सब कुछ ना छोड़त होबा। तेरही पहिले जब कोई जाते तो सुधा के एक दिन पहिले जब ना भतवा बनते, तब ही जुड़ जाए पूरा। बेकरो में कुल खात है जाना, बताए सब भाई, हाँ, हाँ। टोटल। ऊपर देख ले। देखा तो, मुँह में देखा। बाऊ, आओ बाऊ। ये भुखेरिया हो जानता है इनके? हाँ, भुखेरिया भवाई ब्याह है। अरे देखत ना, सेहतवा देखत हा, पहले देखा तू। अरे चर्बिया है क्योंकि। हाँ। अब एकरे जानता है? हाँ। भुखेरिया बाबा, और एकरा हम स्पेशलिस्ट है। एकरे पहले हम कहे एक मरीज आए रहे हमारे लगे। ना? हाँ। हाँ, वो तो हम आऊ रहे, देखे रहे। तो का हुआ थे, एकरे जानता है? हाँ। मोटकी सुई लागे हुए। मोटकी पैसा ही है? No, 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 no. चल। ना है ना ज्यादा। चल, चल, चल। अरे, उठावा, उठावा। सरवा यार। उठा, उठा। भाई साहब, उठत ना है। बुलाओ भाई, दो जना। आओ भैया यार। ले चला। उठाओ, उठाओ। अरे भाई। अरे, उठे ना हो। अरे, बुलाओ, बुलाओ। उठा ले। उठा, उठा। का खा दे रे? मंसूरा खा दे का? अरे, बहुत उठा, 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 उठा। उठा, उठा, उठा। लगाओ, लगाओ, लगाओ। अरे, हम उठा, उठा, उठा। हम सुई लगाओ, छोड़ दे हमका। लगावा तो हम बतावा तो। छोड़ दे हमका। हाँ, पकड़, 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 पकड़। लगावा। सुई लगाओ, छोड़ दे हमका। सुई हम अरे। बस, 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 होइ गया। होइ गया। नीचे पे करना नहीं है। हाँ? चापा, चापा, धाई, चापा, धाई के। अरे, सुइया टेढ़ होइ जाए रे। मल द, मल द, मला तो। मला? मला? हमारे एक चापे आराम हो जाए इनके। है? यार, ऐसा, ऐसा पेशेंट आवे, थक जाता है, हम जानता है। थकाई लगेंगे, देखा था। भाई छूट गया का उठावे में। समझ, समझ। ससुर, कपड़ा देखा था, ले लेने के। हाँ, देखा था। ये सब 2-2 हजार रुपये मीटर है। अरे, बैठे, बैठे। बहुत दौड़ा ऐसे मरीज हम ना देखे। फ्री पगार लेता है, तू उठा ही नहीं पाता एक मरीज। अरे, उठे वो, हमका उठे वो। भरा बाटे माल, सब भरा बा। ओलरा ना भैया, ओलर। खून फेंक दे। खूनवा फेंके बा ना, तो देखबा तब ही। उठ बैठे था, हाँ, हाँ। पहाड़ भावे एकदम। एक दवाई ववाई जिन लिखे जा ना। अरे डॉक्टर, मार डाला तहन तारे फालतू, ओए। का बोलता है? ए, कुछ ओलरा रहा शांति से। दवाई दे का? एक दवाई दे दे ना। दवाई ही दा, बहरे जिन लिखे ऐसी। सर, ये बॉडी गार्ड की है। ऐसी पैसा ज्यादा लेके जाना। वजन बा, कितना दौड़वाए से? कुल दवाई ही दे का? हाँ, सारे का ज्यादा बा, भैंसैया है, सुइयो का लगाए भैंसैया। तब? और भैंसिया से बटबो की? ए, देखत ना आई है, हाँ? अच्छा। कम से कम 5000 के बिल बनावा एकर। जाना? हाँ। शारीरिक हिसाबे पता नहीं चले। बता दे, बता दिए कब कब खाए जाए। ले, ए। कब आया रे? वहाँ ना बाबू झकबा जाता, दवाई ले है यार, चापा। खाए जाता है पूरी और सब्जी, ओढ़ता है धाई के। कंपाउंडर साहब आप हैं ना? डॉक्टरवा बहुत हरामी बिया। देखा चपारस ना? तो मोटकी लगाए दे भाई, सही है। तो वैसे पटबो की है, हाँ? हे ला दवाई देखा। छोटकी ने सूट करते हैं। ए यार, देखा दवाइये, देखा। दवाइये का नहीं, तो अरे एक सूटे नहीं करे। तीन दवाई एक के टाइम खाया। हम आइन खाए वो दूसरे के। के बीमार के बरे? बीमार तो नहीं, नहीं। तो ही नहीं ना? हाँ। तो देख, तीन दवाई एक नहीं खाए। सवेरे। हाँ। 4 बजे उठ के खाए। हाँ, 4 बजे। हाँ। और ई रात में 12 बजे। तीन दवाई है, हाँ। 12 बजे कैसे जागा बा? अलार्म लगाए ली है, ना घरे सब बता दी हमें दवाई खाए के बा। ला, एका इहो खाए ली है, जब मन हो तब खाए ली है। एमे लिखा ना है कुछ, जाना। का हुआ है, चूसनी है क्या? हाँ, हाँ। एक आदमी 3 दिन बिताउबे? पैसो है, पैसो ले जाई। पैसा ले लोगा? पैसा दे, कितना बा बिल बतावा? बताओ दे, एकर जान ला कि सुई लगाए ही। हाँ। भैंसैया की सुई। दवाइयो महंगी भी है। और दवाई जौन है, तीन ठो, तीन छह छह गोली। हाँ। ओकरे बाद का हुए थे, अब का हुआ? दवाई ये सुई, हमार चार्ज, अपन चार्ज जोड़ लिया। अपन, एकर टोटल जाने कितना होता है? हाँ। 5500 से ले ले। 5500? हाँ। भैया दे, पैसे दे, 5500 दे। कितना? 5500? मोट भा धोइसे से, तू सुई उतना मोट लाग है, दवाई इतना महंगी लाग, 5500 लागे, लावा। कितने का है दवाई ये तुम्हारी? कुल जोड़े हैं, चार्जवा हमार से की। पूरा गारंटी के साथ आराम हो जाए तोहार। ठीक है? हाँ। पचू जाबे जौन मोटा ना। कस्टमर कैसे बात करे, तोहे समझ में ना आवत? देखत हाँ है, देत बा है। हम कैसे दे, हम प्रेम से बात के देना दे। लेकिन डॉक्टर साहब, अब तो डॉक्टर हाँ, हम हम लोग लेते हैं। देखिए, ज्यादा जिन नहीं। 2-2 हजार वाली छह नोट दे हो जाए। और पाँच यहाँ दे, यहीं 10 घंटे 5-5 वाले 20 नोट दे दे। लगी ना जल्दी। इन्हें का हो, ठीक बा। बस सही बा, जाने। चलो, ठीक है। गिने लेना है तो वहाँ। बेटा, उन्हें पूछ ले कितना दे रहा, तो समझे ना जाओ, तू बन गया इधर से। बात है। ज्यादा ना दे दे बाटे, तो समझ ना जाओ, पूछे ही पड़े। सही भैया ना। हाँ, हाँ, ठीक, सही भैया। बात क्लियर। ज्यादा ना बे। ना, ज्यादा ना है। कमाई भी आधा अच्छे। आपस की बात पे छोड़ देता है। बेटा, उनको पूछी थी कितना दे रहा है। हाँ, ठीक है। पूछ लिए। तो खटियो खाली करा, हाँ। और पेशेंट बाटेन। ठीक है, जा, जौन दवाई है खा लिया, रात में खाए के है। सवेरे ना है? सवेरे राती वाला डॉक्टर है हम। बेमसारे ना खा भाई। कितना पागल है ये, बताए 4 बजे रात के, 12 बजे रात के। हमारे पूरे दिमाग में उड़ी जात है। ले जा, जा, जा पहले कुल सिखाई करा, तो बात करते हो हम बाद में। फोन नंबर सलाह ले लिया अगर लेको तो। दादा, वो तो लिख देंगे नंबर वहाँ पर ना। नंबर लिख देते हैं। नंबर वो लिख दें, कांटेक्ट करे को जैसे रात में। लिख देते हैं, कांटेक्ट करे को ना, ईमेल पटावे आई है। कांटेक्ट करे को है। फोन बतियाई पड़े, का कहा कांटेक्ट करे पड़े। माल वाल तो रखे ना, ये एक तो। पकड़, डॉक्टर झटका। जा। जा। कंपाउंडर। हाँ डॉक्टर साहब। अगला नंबर केकरा है? अगला नंबर नहीं कहा ही है। का नाम है तार? नीलेश साहब। नीलेश। कंपाउंडर, थोड़ा पानी पिलाओ तो। हाँ, हाँ, पानी लाओ, सही है। या तुरंत, और ठंडा पानी लाओ, एकदम भर के। ठंडा है, फ्रिज चालू करके लेके आओ। हाँ, एक नंबर पानी लाओ। बताओ, तोहर का समस्या बताओ। डॉक्टर साहब, हमरे गुप्त रोग। अरे, कस चिपका हुआ था मुँह में, हली हुआ, आवा, हली आवा। डॉक्टर साहब, कस लजाता है? सर, बात लजाता, सच बता नहीं पावता है। कस लजाता है? अरे, अरे, अंदर वाली बात है साहब। बताओ, तुम इनके साथ हो क्या? हाँ। बताओ, क्या प्रॉब्लम? इनके गुप्त रोग भा बाटे, जो ना खड़ा ना होते। अभी राजी राजी टहरत हैं, और एकदम डंगरान चला जाते हैं, खात हैं बहुत, लेकिन इनके दाने नहीं लगते हैं। कहो। हाँ साहब। कस लजात है, बताए नहीं सकता, ये हम गुप्त रोग विशेषज्ञ है हम। स्पेशलिस्ट है हम, पर्चा लगवा बनवावत है, बोर्ड दे है, देखिए। वो बोर्ड बनवावत है हम। ठीक है डॉक्टर साहब। सुई एवं गुप्त रोग विशेषज्ञ। ठीक है, इनका बहुत दवाई करा, लेकिन इनका आराम ना होत बाटे। मतलब तोहरी प्रॉब्लम है ना? हाँ, सेहत ना बनता है। हाँ, तोहर सेहत बन जाए और तोहर जौन बा मर्दाना कमजोरी, हाँ, हाँ। सारी समस्या तोहर दूर हो जाए। ठीक है डॉक्टर साहब। झटका जाता देखते जो काम, हाँ। खाता पीता नहीं? नहीं, खाई थी। हाँ। खाए तो बहुत, लेकिन इनके देह नहीं लगा, लेकिन देखता है हड्डी फड्डी सब। नहीं तो हम जनाब। तोहर समस्या समाधान करे, ठीक है? तोहरे देखा। सुई जिन लगाई डॉक्टर साहब। समस्या इतना जटिल, इतना भयंकर समस्या है, हम सुई के स्पेशलिस्ट द्वारा सुई न लागे। केठ लागे? तीन ठे लागे। ठीक है? ठीक है। बैठा। चलो, बैठा। बैठा पकड़ के। चल। लेटा, लेटा पीछे। मलाई वाला नहीं डॉक्टर साहब। अरे तो का गोरू वाले लगाओ? हाँ डॉक्टर साहब। नहीं, गोरू वाली डॉक्टर। No, no, no. बस, बस, बस। हाँ, थोड़ा दूर लगा दे। दूर लगा, थोड़ा 2 मिनट लेकर आ। अरे वो का बोलते लोग जो करत है? अरे तू बस, हाँ, 2 मिनट, 2 मिनट। हाँ, हाइड्रोजन लगा बा। 2 मिनट, 2 मिनट। 2 मिनट तो तारा व्यवस्था देख लेते हैं। इधर पे? अरे, बहुत इधर भाई, देखिए। बस, बस, बस। इधर मोड़ सुई लगा दो। अरे, बस। सुई लगा दो। अरे यार, क्या बताइए? हाँ। अरे, तो का जाता ही नहीं, बस। अरे यार, तो देखिए, एक आदमी और है, वो भाई देख के लगाए हैं। हमका बताओ, क्या लोग है, लेकिन अरे, तू भाग गया। अरे, बैठा, बैठा। चलो, बैठे, दवाई दे। बैठा। पैर लटका के बैठे। पैर लटका के। बहुत बढ़िया दवाई देंगे, ये आराम हो जाए। अरे, सब हो जाए, टेंशन ना ले। ऐसे ना आराम करब कि फिर दोबारा कुछ ना इनके होए। खाए पिए कर सारी सब सुई लगे का तो? हाथ में लगी का डॉक्टर साहब? हाँ, हाँ, हाथ में। चल, हाथ में लगाओ। जौन सुई लगा दिया ना, तोहार एकदम जान लगी। ज्यादा का चौक नहीं है का। चला, मैंने लगा भाई में। अरे, जौने में कहा, तौने में लगा दिया हम। ना, लगाओ, चाहिए। ये हम कोर्स किया है क्या? पहले हम धीरे धीरे सीखते रहे अपने डॉक्टर के, धीरे धीरे सीख ले। हाँ, ये थोड़ी ये करी थे। अरे, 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 पिरिया डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, पिरिया आएगा। अरे। लगा दे। ठीक। ज्यादा का पिरिया का? अरे यार, ना, ये यार, हम जानते नहीं, इतना सुई लगाई तो काम, पाँच छह सुई लगावा था, का करिए, कुल लगाई। अरे, अब रहा दे डॉक्टर साहब। अरे, तोहार समस्या इतना जटिल बा, पूछा ना, दिन रात घूमत है। अब तो हम एक दाई लगाई नहीं ने। पहले छोड़ा, अबे तोहार दोस्ती में अकेले में बात करब, ठीक है? ठीक है, ठीक है। हाँ, दिन रात घूमत है, ओकरे बाद बतउबे कहानी, काबा से नहीं हो, तो गुप्त रोग भव, काबा है भव, भव। और एक बार नाटक हम करूँ, एक सुई और लगा दो, ओकरे बाद तो जान लगन जैन हो जाए, फिर कम तोरे होए ना। ठीक है डॉक्टर साहब। हाँ, ये देखा था कंगारू। ये कहाँ लागे? ऑस्ट्रेलिया से मंगाया है, ये गए हाथ में। चला कहाँ से पकड़ा? हाँ। ये वाला, ये वाला, देखो तो, तो अगले खून तो ना बात ना? ना, खून ना। जौन दवाई है ऑस्ट्रेलिया से आए, महंगी महंगी दवाई में बिल देके भगवा। ठीक है? सस्ता वाला होए। पिरात बा? नहीं तो नहीं पिराता है। बस, लगा दे। ओसी ज्यादा पिरात, हमें डर बहुत बाटे, हमरे ज्यादा पिरात। अब आवा, बगल बैठा, बगल आवा। चला बाहर दवाई। बगल आवा। तू ही रहा। ठीक। इनसे हमारे कुछ पर्सनल बात आए। बैठे। एक काम करे डॉक्टर साहब, इनका दवाई देते रहे, एटीएम में पैसे ले आए। हाँ, पैसा निकाल के लाओ, ये पैसे काम है भी। पैसों में लेकिन लेना है। एटीएम बा, ये बगल के निकाल ला। जाता निकाल ला। हाँ, निकाल के आवा। कंपाउंडरवा कहाँ मर गया है, अभी तक पानी लेके ना आया है। अरे, जौन जौन रखे। अरे, जौन कंपाउंडर रखे हैं डॉक्टर साहब। अरे, ओका 150 रुपये दिहाड़ी दे यार। हाँ, ले, ले, डॉक्टर साहब, पानी आ गया। ओका बर्तन ना मिले। हे बेटा, लाया, एक तो धरे हम है। जानवर ही। ना, ये ला पिए। रख, रख। लाया, एको लाया, कभो गिलास ना, खाली कमाई, कमाई धरा। इतना कमाए हैं, एकदम सोचे थे। ठीक है? हमारे कुल पता बा, हम बाटी साथ हैं ना। रुका रहा, मस्त बात करते हैं ना मरीज से। हाँ, बतिया। हाँ, पैसे निकाल के चला है। बैठो ते, वहाँ चलो। ये तू रात रात घूमबा, जाए के इलाका से रंबा। पहले बताइए कि तो ओकरे बाद लगबा, का बताओ थे, मैं गुप्त रोग बा, ये बा, वो बा, समस्या बा। नहीं साहब, ये बात ना होए। बात ना होए तो गुप्त रोग ऐसे ना हो जाए। ठीक है। हाँ। गुप्त रोग ऐसे हो जाए? नहीं, नहीं, ऐसे ना हो, दवाई तो बढ़िया दे देही। तोरे के ना ऐसे बहुत आवत हन मरीज हमरे लगे। डॉक्टर साहब, दवाई बाहर की लखी महंग देते हैं, मेडिकल वाले। मेडिकल से हम बनाए थे बिल ना, तो टेंशन ना ले, तोहार से के। तोहरे जाना तीन सुई लाग बा। यानी ये ऑस्ट्रेलिया साहब, सुई ऑस्ट्रेलिया से। हाँ, वो सस्ता वाली है। ससुर, ऑस्ट्रेलिया सबसे महंगी है। अच्छा, अच्छा, हमारे महंगी पास वाली सबसे है? महंगी कौन ब्रांड वाले देखता है? हाँ, ठीक, ठीक। इतनी बड़ी कौन सुई दिखा देने कौन नहीं है? कंगारू ब्रांड है, कंगारू। देखता है? ठीक। अरे नाम ही ना सुने, ऐसे गंवाई अच्छा, मनाई तो है। कंगारू में दौड़े के पड़े तब, दौड़े के पड़े। हाँ, गुड, गुड। एकदम ठीक, जान लो, ठीक। तू क्लियर हो जाओ, तो आज से बॉडी हेल्थ सब बन जाए। ठीक है, ठीक है। खा पिए लगो, जो तुम्हारी समस्या बने, पूरी दूर हो जाए। ठीक है, बाद में ठीक। कब डॉक्टर साहब बहुत सही दवाई दिया, एकदम जोश आ गया बाबू। नहीं, नहीं, तोहार ठीक। जोश, जोश ठीक है, डॉक्टर साहब। मर्दाना कमजोरी भी हो ना, तोहार जवन देखा, बहुत जगह जाता बा, लिखे रहता हम सब पे, देवलिया पे, हाँ, हाँ। मर्दाना कमजोरी डॉक्टर से मिले मंगलवार, हम हाँ, फराड वाली ना बुधवार। होई। हाँ, ठीक, ठीक। हम एकदम तो हम कहत रहे कि इंजीनियर है, लुटेंसू है, पूरा पैसवा एकदम लूट धरे है। इतना पैसवा क्या ना लाए, 10,000 मेरे खाता में बचा। अरे, कहा था कंपाउंडर हो, 150 की चार तो रहबो ना, कर पकड़ दीजिए। तो के पहले ना पता रहा, कौन मरीज ना पूछ पाए? अरे, वही बतिये ना पूछ पाए। पूछे करा। दिखावे कुछ चला गए। 10,000 पूरा खाता खाली हो गया हमारा। जौन तोहारी बड़की सुई है, ये 11,000 का है। हाँ। हाँ। और जौन छोटकी छोटकी लगा दोनों ना, ना, एक 2,000 का, एक 3,000 के। और ठीक है? और तोहार जौन दवाई है 900 के। ठीक है। ठीक? 900 के दवाई। टोटल कंपाउंडर दवाई देने का? का करता यार तू? पैसे फालतू लेता है, 150 रुपये तनख्वाह तोहार। अरे और देता ही। कहीं हम जो ऊपर से अपनी कहीं लड़के उसको कहते हैं, आए तो सर, डॉक्टर सीख ले, दवाई वाई दे, सीख ले ही हम। सीख ले, सुई लगा लेता है। सुई अबे कहाँ लगाओ, सिखाया है? क्यों चाप देबा, वो बाजार मरिन जाए। अब सिखाओगे एक आध दिन, तब लगाओ, अबे हम दवाई ठीक है, बिहान तो रिहर्सल चालू। ठीक है? बताई दे रहे हैं, समझा देता है। हाँ। ला देखा। और डॉक्टर साहब, ये तो दवाई कुल 10-10, 5-5 रुपये का है, तू कहता है इतने का है? जमा लड़बे। चीन्हा था जी, देखा था इनका? अरे, तू दे यार, जमा लड़बे तू। चीन्हा था, ला, इनका बताओ, कौन सा गलती सिखाई जाए? एकर खाई के का है? एक बताई दे। ऐसे से 11, 11 2 13, 2 15,900 रुपये ले ले। ठीक? 11,900? हाँ, 15,900। 15,900। 15,900 रुपया से तू ले ले अपन टोटल। इनका समझा दे। और रुका, और चेक कर ले यार। अरे डॉक्टर साहब, इतने पैसे ले मेरे पास ना, 10,000 खत्म रहा जी। बस, रुका, 10,000 देता है। थोड़ा, अरे आपकी आप ले ली है। मोबाइल चलावा था, मोबाइल में देखबा यार, वार चीज अंड संड तो गुप्त रोग ना होए, स्वप्न दोष ना होए। मोबाइल में का को देखा था? कुछ ना देखी साहब। हॉट सीन देखबा तो होए ना तोरे गुप्त रोग? ना, कुछ ना देखे। देखता ना तू? नहीं। हटा, चेक करते हैं। मेरे पास अब हटा। ज्यादा नहीं। बतावा सही बात है। ना देखते हैं। जब लड़बा हमसे, हम पूरा चेक के बता देते हैं। ठीक है डॉक्टर साहब। पूरा चिड़िया बता दे कहाँ बैठे। नहीं, वो सब नहीं देखी। बचवा दिन तू उड़ता है ना। 10,000। 10,000 बा, अगली नहीं आओ, तब दे दे पैसे बाकी। अगली बार जब आराम हो जाए, अगली बार का करे ऊपर? आओ हम ना, एक दिन भाई आओ दवाई। हमारा नंबर ला, पेटीएम करिए, गूगल पे। ठीक है, चलिए। हाँ। 5,000 का ही दी है। लेकिन खत्म यार, पैसे उतना ही हमारे। कहाँ से करब? धनमा जमा पीटा है। मतलब जो भाई धरे वो बेच दी। हाँ, बेच के लावा, पैसा दे डॉक्टर के। तू उधार करवाओ। उधार ना, उधार ये फिर उधार होए। हाँ। तो हम कहा था ना, ये जिन देखा था, खाता में 10,000 हो चुका है। बात कैसे? चला बना, ये जानता, चला, एक बार चला, बहुत आराम से हो जाए यार। आराम चला। आई नहीं जाए। जा, जा, जा। हाँ, आई नहीं जाए। यूं समझा करे, निकला। अब निकला। आई नहीं जाए, अब उनसे। निकला। जा, जा, जा। कंपाउंडर। हाँ, डॉक्टर साहब। पानी पिया, आज बहुत थकाई लग यार। ला। No, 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 no। बरावन से भरे ना करवाए पाया, हाँ? गन्हात पानी तो कहाँ भरे है? बराहवा में। बराहवा से पानी लाया होता है ना। तो का करी, नलका गड़वाया मशीन से ना ले पाओ, बाहर दूसरे मशीनिये से। पैसा बचत करबा, ओकर बाद पानी पीबा, बेसलेरी। चला ठीक है, लाओ देख, गंदा पानी कितना भाव, हमारे कितना भाव, तू अपन दे। हला यार। लाओ दे। आज अपने से मजे के लूटे है, जान ला। लूटे तो हाथ गई बहुत। सबसे ज्यादा गुप्त रोग वाला देहे, जान ला। हाँ, वो ज्यादा देहे से, और मोटकउआ, मोटकउआ देहे से। मजे के पैसे जान ला, आज लूट ले हाथ गई। तो आवत जात है ना कुछ हमरे साथ के। यार, और बाका कमाता है, धंधा पानी वाला चलत चलत बा, मरीजो जुटा हुआ है बराबर। सोइए से ज्यादा वो आवत है, जाना। हाँ। और कहूँ पोल ना खुले जाए, तो कुछ जनता ना आए। ठीक है। रुक बतवाइन के ना आइने, हाँ। किसे जानी है? दवाई सुई दिए जा, चल चल के तो कहाँ जानी है ये सब? और क्या? हाँ, जान लगा, मेरे कमाए होगी वो। अरे, कंपाउंडर, देखा? हाँ, बैठे भैया, बैठे। पेशेंट है का? हाँ, पेशेंट है। का समस्या है? क्या समस्या भैया? अरे, तो उनके सप्तमा नाहीं भेजा था है। हफ्ता मांगा था नहीं तो। अरे बाबू, जान लबे, नए नए खोले ही रूम अरे किराया। का ना, 2 महीने हफ्ता ना आया, तो हम 2 महीने सारे सब गायब करबे, कितना चले? अरे रूम रेंट दे, जनता या कंपाउंडर रखे, कोई अरे कंपाउंडर का कमाई धमाई बात है। गड्डी गड्डी का कहाँ से? कितना दे बताओ? अरे कितना देबे तय? कितना दे? अरे माही रुको। मारा जी नहीं यार। अरे ए डॉक्टर साहब, उठा, उठा। ये सरे कहाँ से दबंग आ गया हो अपने सही की है? जब हमसे लूटी पाटे हैं आज। सरे कुल ध्यान लगे। लूट ले गया ना, अपने से लूट ले हैं, देखा? भाई चला गया ना। ते का ऊपर रहे? अरे तो देखा था, उन्हन बैठे हैं, मुँह बांध के आई हैं, चपहात देते तो भाई होई गिरा खेल अपना सही के। लगे तो दो बॉडीगार्ड रखे के पड़े। रखे के पड़वाएंगे, अपनों से झटका झटका खुदे यही है, हमसे का कोई प्याओ। चला ठीक है, अब रखा बंद करके समझ लो, कुल चीज बंद चला कर। बंद करा जाए, जब कमाई धमाई ना जाए। ठीक है, चला। जाए दे। रखा बंद कर, बंद करा।